अब की तू रंग लगाया ना, तो हम जौन आटे दुश्मन ना, अब की तोरे सबसे पहले गुंडा बन जा, बता दे। गुंडा बने। अरे, ए भैया, राम राम। पता ना पहन के आ रहे, नवा नवा पहन के आ रहे। हाँ, हम जानता ही नवा नवा पहन के आ, बैठा। बैठे के बात छोड़ा, आवत रहे तीन लड़के सारे फगुआए दे हैं। हमो बैठा यार। अवनी मुगारो हम कहत। लाख ले साले साहब। अरे परेशान न हुआ, हम अउबे होलिया खेले। अरे घोर के रख ले दू चार बाल्टी रंग। हाँ, दोनों जने साथे खेले हुई। अरे अपने छोटकी बहिनियो के कहि दू, उहो तैयार है, उहू के साथे खेलब। चला ठीक है। और जानत रहा तू जब एकदम फोन ना उठा पाई, काव कब बार बार फोनवा करत हो। अरे हाँ, जना चार मनई बैठे रहा, जान जाए। चला ठीक है, अउबे हम, परेशान ना हुआ। अरे। हाँ भैया। कैसे बतलाते हैं? अरे बतलात ना है ना, क्यों से यार, नेट ना पकड़त रहन, उहे नेट पकड़ाए रहे। कान का होली होली के रंग उंग घोरे के बात करत रहे ना? अरे ना, उ जियो केयर वाली मैडम रही ना, उनसे हम कहे कि जौन आटे उ रंग मतलब घोर ओर के होली सावधान से खेलिहैं। काने को झूठ तो ना बोलता है? नाही यार, तोसी का करे झूठ बोलब हम? ताली ओली की बात चलत रहा नहीं। अरे यार, उनके छोटकी बहन जान ला, सड़ुआइन लागे है, ताई कह दे ना। कबे मतलब मैडम की सेट करता है? सेट ना करता ही यार, तू और बताया। हाँ, कुछ ताक मिजाज कुछ गड़बड़ लागत है हमका। मिजाज उजाज ना गड़बड़ लागत हमका, तो हमका तू गड़बड़ लागत, हमका लागत दू गोली आज ज्यादा खाए ले का। भाई, एक टंटा मारा भूल जाबू, कबो खाए ही ना तो पति करे जो ना आज खाए ले। अच्छा हाँ, हम भुलाए गए रहे राजू। का भा? अरे तोको बताओ, दीदी के जाए करे आने। अरे यार, तू ही चला जाता ना, का करे हमका भेजत है? जौन कहत हुए सुना, फालतू ना बोला, समझा? हम तो फालतू बोलबे करी। हाँ, कौनो काम काम नखरा बताइए बड़ा बड़ा, हियाँ करते हो, का करते हियाँ, का बतलात हियाँ? बतलात ना रहे यार, तू तो ऐसे चार मनई के सामने कह देबे तो बेइज्जती होई है हमार। हाँ, बड़ा इज्जत है तोहार, जौन बेइज्जती होई जाए। हाँ, ढेर इज्जत है ना, तू जा लिया आयो, हम जाबो ना। आई देव मुँह ना पही, जौन कहत उतना सुना कर, फालतू ना बोला करा। ठीक है। बकायदे जा लिया के आवा। चला ठीक है, जा तो हम लाओ पैसा दे। अबे कितक पैसा? अरे यार, साइकिल में हवा डबावे का है, 100 रुपये दे। अबे साले, हवा फ्री में भरा जाता है। फ्री में? हाँ, हमार तो फूफा लागे फ्री में भर देंगे ना, 2 रुपया लागत है। अबे हम तो जब डला जाए, फ्री में डलावा जाए, तो कहाँ पैसा लागत? और कितना, 2 रुपये में हवा डाले तो काहे 100 रुपये लेता है? बहुत खर्चा बर्चा ना चाहिए रस्तों में। चला ठीक है, जाके मांग लिया करे। चला ठीक है। यहाँ एक बतलात नहीं है, कस्टमर केयर से कब हम सब बात करे, जो ना आज बात करती है तू? अरे सहूरे नहीं ने। चली जाओ नहीं, बानर मुलाई के। सुना? हाँ। कहा थे आराम से जाया। ठीक है। मैं जानता आजकल सब खाए पी के गाड़ी चलावत जात हैं। अच्छा। हाँ, और तो और, हुआं जाके टिकाना डाल दे हैं, ना तो आदत है बहुत गंदी। आदत गंदी ना बताओ तो एकदम बतलात पकड़ ले है, बार बार उहे कहा था। अरे वो कहा मतलब ना ब्या। तब? हुआं जाके तू तो टिकान डाल देते हैं। अरे टिकब ना, हम जानते ही आज चला आवे क्या है। हाँ तो जल्दी आया और शाम तक लिया, जल्दी आ चला आया जनक, और कल जनते हैं वो अटे। ठीक है, जाते हैं। हाँ। ना हो, तू ही चला जाता है आज फिर। अरे यार, चला जा, हमार तबीयत कुछ जहाँ है डाउन, नहीं तो हम चला गए तो तेल ना लगवाई। ठीक है, जात है। और सब काम कह रहे, हम एको काम करब ना घरे। चला ठीक है। अब की होली खेले में मजा आएगी का भाई? हाँ भाई, अब की बहुत मजा आया। ये इतना होली जिंदगी में पहली बार खेले। हमहू। ऐसे पहले तू ना खेले रहा? ना, खेले रहे, लेकिन इतना मजा ना आया रहा। हाँ। सबका एकदम घेर्रा घेर्रा, लोटा लोटा नाचे, नाचे क्या, पानी बाहर बाहर सबको लोटावे क्या है। ये तो हम गिर जात रहे, हम कहे चली साइड में बैठ के तनिक आराम कर ली। हाँ। नींद आवत या बहुत। ना, जान लग क्यों छोड़े के ना आया, बता दी। नींद आवत है और ले ला आधी गोली। ना। कथी आहे, अब थोड़ थोड़ बची है। हाँ, अबे बा यार। चला भाई, ले चला भाई, घरे खाबे हम, हाँ? ठीक है। अब यहाँ गोझन आए, चढ़े न त मजा ना आए। अभी ना हमारे हल्का उतरत ही है ना। नहीं। हाँ यार। कम लेहे उतरे, हाँ, हाँ। एक कड़ी थमली रहे। और रुकाती देखा, उनके भौजी के जब लगाए है रंगा, बहुत मजा आए ना। हाँ, हाँ, हाँ। हे, बाइक मिलावत है। रोक, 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 रोक। अरे, अरे भैया, देखे, देखे, तू सब रास्तवा में बैठा है राजू के। बुरा न मानो, होली है। नहीं भैया, अगर तू सब हमरे रंग लगा देबे, हम बुरा मान जाब, बता देते हैं। हाँ। बुरा मान जाबे? हाँ भैया, हम बुरा मान जाब अगर रंग लगाए तो। जानता भैया, हम रिश्तेदारी जाते हैं यार, समझा करा यार कुछ। अरे होली या तो होली या यार। अरे यार, हमहू जानते होली है यार, रहे दे यार, तू सब मानते ना है। होली है, राजा। होली है, होली। होली में तो यार दुश्मनो दोस्त हो गया कि भाई, उतरो नीचे। अगर अबकी तू रंग लगाया ना, तो हम जौन आटे दुश्मन ना, अबकी तोरे सबसे पहले गुंडा बन जा, बता देते। गुंडा बने। अरे ए भैया, राम गुंडा बने, गुंडा, गुंडा बने, अरे यार, गुंडा बन, ये गुंडा बन। बन गुंडा, बन गुंडा। बन गुंडा, गुंडा बन, होली है। बुरा न मानो, होली है, कहा था गुंडा बन। बन। बन गुंडा। गुंडी? गुंडा बन, गुंडा। उधर नीचे पहले। उधर। अरे यार भैया, रिश्तेदारी जात हो यार, एक कपड़ा पहन के आ रहे, कहाँ पहने यार? गुंडा बन, ये गुंडा बन। हमसे बड़ी गुंडी यार तू। हैं? ले। भैया, नीचे वो काट दे। नहीं, नीचे वो रहा दे। गुंडा बन, ए भैया, गुंडा। पैंट फाड़, पैंट फाड़। ए भैया, रहा दे यार, पैंट फाड़ के नीचे कच्छा पहने फाट है भाई। गोड़े की पहले, गुंडा तो बन, गोड़े की। गुंडा ना बनब यार भैया, रिश्तेदारी जात रहे यार, तू सब फाट डाया। हमसे सबसे बड़ा गुंडा कतो न पउब्या। होली है ना? हाँ भैया, होली है, होली। हाँ, होली बोलत जा। ठीक है। का है? होली है, बुरा न मानो, होली है। हाँ, होली है। होली है भाई, होली है। चला, जा अब। रुको यार, अभी लगाने दे यार। लगावा, लगावा। अरे यार, जा तो भैया यार, हमका घरे जाए का यार। कहाँ बा घर भैया तो? हमार घर भैया ढेमा बाजार में बा। जा भैया, लग होली। हाँ, होली है भैया। जा। जा भाई। जे की जे सब बिना लगाए। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। हाँ, तो निकरा ना, पैंट फाड़ के निकरा जल्दी। अरे यार, कुछ दे देते, पहन ले के यार, रिश्तेदारी जात रहे यार। पैंट फाड़ा यार, अरे न माने। जाते भैया, जाते। रुक, रुक। होली है। होली है। बैठा, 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 तो बैठा, ये सब तो होली आज मनाइए ही। होली आज ही खेले हुए। हाँ, जाग न चाहिए क्यों ही। पता ना के रहेन है, कपड़ा मा सब फाट डाइन। अब का हम पहन के जाई अपने जीजा खिया? जात ही अब पहुँचे वाला ही, जात अपने जीजा से बताउब ना तो ओका सबका ठोकबो करिए आज। दिमाग खराब कर दिया। 75 रुपया भुलाई काका का, 5 रुपया निमरू के, बहराइच के मान ले 78 रुपया होइ गए। कुल मिलाई की होत कितना है? 75, 5, 80। कहाँ गो? अरे जवन गोझा पूड़ी कचौड़ी बनाए हुआ लाए के दे दे, भिखारी आया है। का लखत आबे? यार हमको पहचान नहीं न का यार जीजा? कहाँ के जीजा? फालतू साले जीजा सीजा ना बना, बता देते हैं। हम बियाह करब दूसर का, जौन आ तनी ठीक ठाक आदमी के साथे, ना, आदमी के बहिनी के साथे करब। अरे यार जीजा, हम प्रेम ही। प्रेम? हाँ। कबे साले, ई बताई, रास्ता मांगत मांगत आया है, कहा तै? मांगन की नहीं बताऊंगा, सब अब वहीं आए बाटे हम। तो सारे फटहा बुसट पहन के आया है, बेइज्जती करौया। फटहा ना पहन के आ रहे, नवा नवा पहन के आ रहे। हाँ, हम जानता ही नवा नवा पहन के आ, बैठा। बैठक बात छोड़ा, आवत रहे तीन लड़के सारे फगुआए देहेन। ए, हमो बैठा यार। ए यार, भांग उंग खाया का? भांग नहीं बताउबे, सब खाए ही, कुर्सिये हटाए ले, गिर गए कि नहीं लाग गा। अरे हम कहे है मुर बैठा हुआ, तनी ऊंच खाल रहन थे। ऊंच खाल रहन है। का भा? या इनका देखा के है ने। तू कैसे ना आए बाटे हालत में? का बताई दीदी, यही जौन गौनक मनावे यहाँ, बाहरवा पकड़ के जौन रंग देन और कपड़ा कुपड़ा सब फाट जाए। का चश्मा? का बे चश्मा? अरे उन्होंने निकाल के हमका लागत फेंक देन। बस, होइ गया, होइ गया काम। अब रात में चले आराम से जाए का है, मुझ जाया है, मुँह है। इनका कह दे दीदी, हमारा मजाक ना उड़ावा करा, हमेशा बता देते हैं। चिढ़ावा ना कर हमरे भाई, बता देते हैं। हाँ, देखत तो आया, डाक खाना खोले और ओका चिट्ठी सड़वाई निकले पहुँचाइन दे हम। ज्यादा ना दिमाग ना लड़ावा करा, ठीक बा? दिमाग ना लड़ाई हम। वो कहते दीदी। हाँ भैया। जीजा जौन अबकी नया पैंट शर्ट खरीदे हो, उहे लइके आवा, नहा धोए के पहिन लेई। ए भाई, ए साले साहब, मेहरारू भाई आती ना, आज हमरा सामाने पर अधिकार जमाउबे, समझा कि ना? चिंता ना कर भैया, इनका बरबरा दे, जोने भी हम कोटो पैंट ना सिया रहे ना। हाँ, हाँ। उहे ले आते, पहिन ले, पहिन ले। ए, जौन अबकी धोतिया खरीद रहे, ओकर लाज दे दे, तनिक नाचू लइए, फायदा होई जे, मिलियो जाए 2-4 रुपया। ज्यादा ना बोला ना करा, ठीक बा? हाँ। भैया तू बैठ, हम जाते पानी लेके आवा है। हाँ दीदी, पानी वानी लेके आवा, तनिक भूख ही लाग गया, साइकिल चलाए के आवत है ना। हाँ, ले ले हो हवाई जहाज। का जीजा, तू खड़े रहबे यार? ना भाई, अब सार है आई गया, हम पहरेदारे देव। चलो ठीक है, जा, जा पानी लाओ, हम हाँकत है। कौनी मुगारू हम कहा लक नहीं साले साहब। मार के कहा था, लाग तो ना है। अरे यार, हम लखत रहे, ए, हमू रस्सी गऊ तो हुआँ का करे चली गऊ? तू कैसे हमरे भैया एक चाटा मार दे, हम देखत रहे। ए, ऐसे मारे लाग ना है ना। अच्छा था यार, लाग ना है, बताओ तब अपने लागत पता चला है। अरे भैया, एक काम करा, जा इनका पानी पियावा, तब तक जाते हम कटहल लेके आओ, बात बनाए। नहीं जीजा, कटहर एक सब्जी ना खा भाई, होली आते यार। उ दीदी, हम तोका लिया जाए ही, रुकब ना यार, जाए दे जीजा। अब यार देखो, हम तो यार देखो, अपने घर में के आदमी जौन आटे मिसाइल रखे, ऐसे अच्छा भाई लहन जा, जब देखा विस्फोट होत रहती है।